देखत ही बहिनी, नंद लोग आई ही हमरे। खटिया पे चढ़ के बैठी हैं दोनों जनी, खाची भर बर्तन धरे माजित है, नाई कहती कि लाओ धोवाई ले। बड़ा अकाज होत हमरे लड़कन के पढ़े जाए बहिनी, अकाज होत है बहिनी, हमरे लड़के पढ़े नाई जात है, चली आए ना हम। हमरे तो कुल मिला जात ही, लेकिन खनवा बनाए जाए परत है बिटिया हमरे, कचाई जात ही। सुबेरे बनावत ही, पढ़े जात ही, संझक फिर आवे, बनावे, खियावे, सब काम, माजे धोवे। लड़िका है, वही बल पे कुल छोड़े रहबो तो का होई? और देवरान तोहरे का करत ही, नाई बनाए पउती? उनके बुखार होत है बहिनी, नाई बनौती है शायद, बिटिया हमार बनावत ही। जब हम यहाँ चली आई थे तब ऐसे करत ही, ओका झार समाई जात है कि अपने नैहरे गई हैं, ओकरे तो कोनो पूछत नाई है। तो जब हम आई थे तो ओका झार समाई जात है कि भाई हम नई नवेली हन, अपने नैहरे में नाई जाई थे, इतना पुरान हो गई, ओकरे बाद हम नैहरे पहुँची रहत ही। ओकरे नाई केउ है, काहे नाई जात नैहरे में अपने? महतारी बाप पुरनिया ही ना, नहीं आवे लायक नाई ही। ठू भाई भौजाई हईन, तो उन्हें आशा पाए है, ससुररिये रहत है, उते नाई घर जल्दी। ये कहती ओहरा ओहरवा के चला आवत है। देखत ही बहिनी, देखत ही, दोनों जनी अपने घर के बुराई करे ही। दोनों जनी जब आवत ही तब वह देवरानी के बुराई, जेठानी के बुराई, बूढ़ा के बुराई, इहे करत ही। हमरही ठीक है, बाट बाट अलगे हैं कुल, अपन जौन करो जौन खाओ। हमरहू जे दिन चलत है, ते दिन चलत है बहिनी, चली वली नाई ढेर दिन। बूढ़ा बुढ़ऊ जब तक हिन तब तक चलत है। लड़के हमार अकेले है घरे, कह दी भौजी से बिहान हमें नुकाई दिए, धनवा नौ बैठ के कौन कमवे बाय, पंचमी नकचाई तब फिर आई। तू रहो बहिनी एक दुई दिन, हमें जाए दियो। नाई बहिनी, हम एको दिन नाई रुक पाइब, और ना हो तो चलो संघरिया दोनों जनी चली चल जाए वही बसा से। हाँ, वो ठीक बा, बसा से निकल चलो दोनों जनी संघरिया। बिहाने चला जाए तो चलो आज चौराहा पे से ले आवा जाए जौन घटा बढ़ा हुआ। जाओ बहिनी, काव खरीदे जाबो, अभी कलिया बिसतिया रहा भौजी कुल खरीदत रही, वही में से ले लिया जाए। कौन भौजी? अरे बड़की भौजी, और कौन? उन्हें दोनों मिली कौनो चीज आँखी देखावत ही, जनता ही हो। देखत ही बहिनी, ई करती ना एको तिरिन तूरत ही हमरे घरा। कुल चीज हम दिया लिए थे। ललकी दखिनही यही आँखी ना देखौती कौनो चीज। और उन्हन के घरे पहुँची है तो काम ना आती दोनों जनी का। उन्हें दोनों मिल के धान बैठू आई है, माजत सहित रही, खाना बनावत रही दोनों जनी, तब खेते जात रही। हमरे के यहाँ आई है, खाली वह धान बैठावे चली जात रही बस। आज यह देख लियो, बैठी माजी थे इतना कुल बर्तन, नाई कहती कि लाओ धोवाई ली। अबली कुल ललकी दखिनही के यहाँ हुत तो बैठ जाती माजे। एक जनी मजती, एक जनी धोती। भौजी माज नाई भई बर्तनवा, कब से माजत ही। भौजी सोचत होइहैं कि हम बर्तन माजी थे, कौनो धोहू नाई उठत ही, दोनों मिली बतुआत ही। ललकी दखिनही के यहाँ खाना बनाई लियत ही। का कहिया जानत नाई कि उन्हन के छुटुआ लड़के हैं, इनके किया बाटे, अपने माजे सहित बनावे खाए खाए। बिटिया अपने घरे हैं, बेटवा पतुआ बम्बई हैं। ला बहिनी माज भैन ऊपर धई दी बर्तन उठाए के। हे भौजी, बिहान हमरे लोग के पठाई देती, चली जाइत हमरे घरे। हाँ भौजी, कमो और आई गया है कुल, अब धान वान बैठी है। अरे आओ बहिनी, काव जाबो, पंचमी नकचात है। अरे नाई भौजी, लड़का पड़का छोड़ के आए हैं, घरे केउ है नाई। तू रहा बहिनी, तोरे घर तो देवरनियो है लड़का पड़का देखे के। अरे भौजी, देवरनिया है खाली, आए ना जब से खाना नाई बनावत ही। तब तोहरे घर के खाना बनावत है? अरे भौजी, कौनो मेर बिटिया हमरे बना के धई के तब पढ़े जात ही। चकुड़े सही खाना बनावे लायक नाई, ओतत बड़ी बिटिया बना के धई के तब पढ़े जाए। अरे भौजी, काव कही, उझार के मारे नाई बनावत ही, कहत ही हमरे बुखार हुआ था। ये जौन चली आए हैं, धनवा बैठुआ, ओकरे झार समाई गया है। तब जाओ बहिनी, दोनों जनी का करी, नाई रुकबो तब। तो कहत रहन पंचमी नकचात है, रहो दोनों जनी। अरे भौजी, पंचमिया के आवा जाई, रक्षाबंधन पर रहा जाई, त्योहारवा नाई छोड़ा जाई भौजी, आवा जाई पंचमिया के। काव कही भैया बहिनी लोग, हम तो कही एक दाई दिहे छुट्टी पाई जाओ, लेकिन भतार काटी प्लान बनाए हैं कि पंचमिया फिर आवा जाई। तो बहिनी जाई चूरा भूजा लई आई चर चौराहा पर से, बिहाने तोहे दोनों जनी जाबो तो हम बिन्ना हमें कहाँ से लाई? अब कैसे जाबो दोनों जनी संघरिया? अरे भौजी, बसा से निकर जावा जाई दोनों जनी। अब केउ छोड़े ले जाई भौजी, तो एक मोटरसाइकिल दोनों जनी नाई जाए पावा जाई। गठरी मठरी ओनहु के रही, गठरी मठरी हमरो रही। तो भैया लिया चला, बस बैठाए दी, हमरे दोनों जनी चली जाब। देखो तो भैया बहिनी लोग, अपने दोनों मिली बताए डारत ही कि गठरी मठरी रही। भाई गुठला आए रही, एक बोरा भर के दिहन है, चूरा भूजा चाउर मिलाए के। अब उन्हें दियब तो जरूरी है, उनका नवा नवा बियाह भया है भाई। लेकिन ये दुई जनी तीसन साल से आवत जात ही, सोचत ही उतने बड़ा गठरिया हमरो रहे। तो भैया बहिनी लोग, इन्हें सबका हम कपड़ा लत्ता दे दी, चूरा भूजा दे दी, उहे बहुत है। एक एक बोरा चाउर पिसान नाई दे पाइब हम। बिटिया हई हमरे दुई ठू, उन्हों का दियक परत है। तो भौजी जाबो चौराहा पे? हाँ बहिनी, जाक तो परबे करी, तोहरन कति कपड़ो लावे क है, धोतियो तियो को नाई धरे हैं कि दे दी। जा भौजी, तो ठू बिया का बाटली ले ली हो तो। ई कैसन बिया बहिनी? अरे भौजी, स्कूल वाले जाला बेगवा और बाटलिया जौन लड़के पनिया लेके जात है। और ना होई तो ठू टिफिनियो ले लिहो। रहा नाई बिटिया के हमरे। तो कहन जाई तो मामा के यहाँ लौट आई तब आई खरीदी कुलिए। तो कहती जात ही तो मामी से कह दियो ले दी हैं। देखी बहिनी, एक एक फरमाइश और लगाई। अरे बहिनी, हम कहियो बैग वैग खरीदे ना हन, बाटल वाटल कौन मेर का हम खरीद लाइब? अरे भौजी, कह दियो कि दे दियो बैग, दे दियो स्कूल लड़कियन के पढ़े जाए वाला, और बाटल दे दियो पानी ले जाए वाला, टिफिन दे दियो तो दे दी हमने दुकानिया वाले। ठीक है, जाई थे मांगब, जौन जाई तौन लेके आइब और का करब। चलो तो तोहरहू दोनों जनी चले चलो, जौन लिए हुए खो तोहरो सब ले ली हो। तू जाता ही भौजी, का हमरे सब जाई? ये चुरिया टिकुली सेनुर ये कुल हमरन के लिए के रहत है, तो का कुल तू कलिया खरीदे न रही, का करब हमरे सब लेके? देखत ही भैया बहिनी लोग, केतना चूना लगावत ही इनके दोनों जनी। 2-2 हजार से कम के साड़ी नाई ली हैं, ओकरे बाद महिया बैग टिफिन बाटली 1000 के हुई जाई, और 500-600 का हम कलिया कुल सेनुर टिकुली लिया हैं, उहो कुल इन्हें सबका चाही। ये तो 5-6 हजार का हमार चुनवे लगाई दी हैं दोनों जनी। जो हम मजूरे से धनवा अपन बैठुआइल हुए हुई तो इतना नाई लागत। अब कुल हमही से ली हैं, ललकी दखिनही भतार काटी तो छुट्टी पाई गई, उन्हन के कुछ नाई दिया था, उन्हन के धनवा बैठ गए, उन्हन के कुछ लगबो नाई करी। जाए तो 500-500 के साड़ी ले आई, ऐसे ढेर के लाइब नाई, जब कुल इन्हीं सबके चाही। भतार काटी ना कौनो चीज दिए ना लिए, हम नहीं नीक रहत ही। देखो भैया, बिहान दोनों जनी जाए लगी हैं, ना उन्हें चूरा भूजा दी है, ना 100 ठू रुपये दी है कि जाओ बहिनी किराया भाड़ा हो जाई। ले भौजी झोरवा जाबो? हाँ बहिनी, जात तो हइये है, झोरवा ले आओ।